मयका है दो दिन का बसेरा। अरे हमेशा ही खेतवा में घुसुरो रहबा करत रहबा कि हमरो खुद में बात सुनबा? हम जाते नैहरे में बिहान पहुँचाए, मम्मी बोलाइन ही, कहिन चली आवा रोज घूम टहर जाए। हमेशा जौन है बैठे हैं, का करी, काम इतना है, महतारी हमार सारा काम अकेले करत बा। भूसा धरे के, गेहूं काटे के बाटे, जाबे चार जने के और काट के आटा थोड़ साड़ को लियाई देबे। अब कैसे बहाने लेके देब जाते घूमे। सुनत है कि नाहीं? कनवा में कुछ ठेठी ठूसे है। बैठे रहते हैं, जब होए तब वही खेते में घुसुरवा रहे हैं, कि तो कोहड़ा में घुसुरवा रहे हैं, कि तो लौकी में घुसुर रहे हैं। हमेशा जैसे जना भा हैं, पता न का माहू भेड़ा। पता है, ठेली में सुनते हैं। अगर यही ना पाबू ना, कायस खाए पिए के ना, तू तो हल्का मचाए देबू नैहर से यहाँ तक। और नैहर रहू चाहो 10 दिन उपवास ही कई के आवा, काबू छप्पन भोग पावत रहे। और पनीर ऊपर पाबू, और यहाँ का पनीर हम बनवाए के दे, काबू को आओ बनवाए के दी है तू। चलिए, यहू नैहरे, नैहरे, जा नैहरे। थोक सब्जी ले आओ, तोहरे नैहरो अगर सब्जी होई ना, ले आओ थोक के। आई विदाई उदाई में बतासा ले आओ। गर्मी में खाए मजा देउ है। उ तो हम जानत रहे हैं, बल्कि तोहकर ना कहे इनका, बल्कि कहे नहीं दूसरे के साथे, बल्कि चला जाए। ये 100-50 देख चली गई, भल रहा, बताउबो न करी। आई है ना, छप्पन भोग खियावत है ना। नैहरे तब सब उपवास करत है, तब तोहरो बहिनी आवत है, उपवास करत है। हाँ, एहन हमेशा कुटुर कुटुर लड़ाई में खड़ा रहत हन। भले करत हन मेहरारुअन। ऐसे तो है, जब ऐसे लड़बत मनई का करे करे मजबूरी में। ताने जब होए तब कहिन, मेहरारू ड्रम में भर के हो, मेहरारू मार देस, हो मेहरारू आए पहले मन से दू चाहो मेहरारू कोंच नहीं आवे तो कहिन कि अरे ओका पता ही नहीं चले। अगर मेहरारू बेचारी रस कुछ कह दिन तो हल्का में हो जाए, केस मुकदमे दका दका दुनिया भर के हो जाए। हाँ, यही तो है बोली भाषा। मेहरारू बेचारी लास्ट में काव करही ना आखिर। पहुँचाए के पहुँचा ना, दुनिया भर कोई करत रहा घचोलाई। ना तो हम जाते हैं 100-50 दे के दूसरे से चली जाबे। हमारे वो 100-50 दे देबो का ना तो दौड़त के हमें पहुँचा दे मेरे घरे तक। ऊपर से खियाऊ पियाऊ दे। तोहरे साथे जाए तो कुछ मिलबो ना करे। भैया जैसे तब भलकिन भल रहत। नहीं आवत है, कहाँ कहा? बोलत ना ये सोन भा। अरे भैया, नाही, ऐसन जिन कहा, चलते हम पहुँचाई देबे, तो वहीं खियाई पियाई देबे, ठंडा पियाई देबे, लेकिन ऐसन जिन कहा कि साथे जाइके, माने आजकल वैसे ना भरोसा रही बाटे। चलते पहुँचा देबे, चला। ये जमाना तो सब बा महाराज, हाथ जोड़ते ही चला। सुनो जी, खुद ही पाका होई बाटे, के बेचारे के काटा जाता है, के सब के ड्रम में चुना उठाता है, के नाला में फेंक जाता है। भाई, ऐसी कुछ चीज बचा दूर रहे बाटे। चला, तो वहीं पहुँचा देते हैं। दिन जी बचा रहे, वह हमार भागी बाटे। चला। आखिर ये बतिया जो ना सोझे से मान ला ना, ना सोझे से कहब, सीधे अंगुरी से घिउ निकले, टेढ़े से निकले, भले होता है, कम से कम कुछ जने खोते हो। ए, पूछे, मानत है मेहरारू गलत करत हैं, लेकिन का मन से तू कम करत हैं, हाँ? बेचारिन के इतना, इतना मेहर, सही बे। अब चला पहुँचावा, ना तो हम चल देबे। आवा, 5 मिनट के अंदर हम घरे पहुँचा, अगर नहीं आउबो तो हम चुपचाप चल देब। हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं?